हेलो। हेलो। हाँ करेजा। का हो करेजा, तोहका हमार याद आवत ना आवत, फोन ओन नाहीं करते हैं? अरे याद त आवत करेजा, का बताई, आज छुट्टी, सरवा घाम, अब छते पे बोरिया बिछाए के ओलरा बाटी ही। छुट्टी रही तबो फोन नाहीं करे, हमहू छते पे ही। नींद आ गई यार, नींद आ गई। असल बात आज नाइट पाली ड्यूटी करत रहे ना। अच्छा, फोन कई हाल चाल लई लेवा करा, जानत है हमार मन नाहीं लागत तोहरे बरी। अरे मन त हमरो नाहीं लागत करेजा, लेकिन का बताए, रतिया अब जागा रहे सरवा, सबेरे इतना चपुओ घाम बा, त हमके पहले रच के आराम कइली, तब वहीं फोन लगाओ बकायदे। अच्छा, खाना उना खाया? खाना कहाँ है भाई, बर्तन धोवे के परा है, काल के जौन बना रहा, चलते ही उठब तो वहीं बर्तन उर्तन धोब, खाना बनाब। बाबू बताओ, बाबू बाटन भले? बाबू उबू भले यहाँ, सब भले यहाँ। अच्छा, सब बात छोड़ा, करेजा एक बात बतावा। हाँ। कहते मोटान ओटान हो कि नहीं? अरे करेजा, पता ना, हमका त ना जनाता है। अरे करेजा, अगर मोटान हो तो राजा एकदम मजा ही आई जाए, जान ला। पता ना करेजा, तुहूँ अब पड़ा है परदेस में, एह मौसम में तोहका हियाँ रहे के चाही हमरे साथे। सब मनसेधू अपने अपने मेहरारू के साथे हैं, और तुहूँ परदेस में पड़ा है। हाँ, बतिया सही कहा, तो कहते सरसई उरसई फुलान के नहीं आए? फुलान ही आए, हम तो कहत ही चला उते। अरे करेजा, तब तो यार सरसई फुलान आ के रहा होए तो एकदम जान ला मजा ही मजा रहा, का बताए। यही बरे कहत ही करेजा कि चला आवा, यही बरे बोलौतो यही, तबे तो मजा लेवा जाए। सही कहत हऊ करेजा, चला देखत हई छुट्टी उट्टी मिली त आउ सरवा, काहे के यार हियाँ अकेला ही सरवा पेटकोइया ओलरे ओलरे मजा ना आई यार। अरे करेजा, अब का करी, हमहू चाहत हई चला आवा, लेकिन अब काम है यहाँ त है, जबरदस्तियो ना कह सकी तोहरे साथे। का बताई करेजा सरवा, ये अबकी सोचत तो यार तुहूँ ले आई जाओ। के बोलत आए हो? अरे मोरी माई, तोहरे छोटकऊ वहाँ पी के बौरान अहा, रखा जाए उनका देखी, हाँ। बतावा सारे से, हमसे छोट छोट लड़कियन के बियाह होइ गवा, भले सारे उम्र में बड़ा हन, लेकिन हाइटिया में हमसे छोटे छोट हन, सब मिलके बियाह होइ गवा। और एक हम है साला, दिन में साला रड़ुअर के ना घूमे थी, रड़ुअर धइए सारा कैसे घूमबई, रड़ुअर के ना घूमब, और साला हमसे जब छोट छोट हन, मेहरारू वाले घूमत हन, राजा के ना ऐश करत हन। एक सार बाप है, वैसे कही थी बियाह कर दिया, लेकिन वो सार हमार कहा एक महीना करता है। और बड़का भैया जवान है, वो तो भाई बियाह करके अपन राजा के ना जिंदगी जियत हन। परदेस कमात हन, मेहरारू पैसे पठवत हन, मेहरारू ऐश करत बाटे। अरे कहाँ में साला, हमरे त केहू हइये न पुछवारे, चाहे जहाँ सुखी रोटी खाए के सोई जे साला के पुछवारे नहीं बाटे। ए बुजरी के लेंटर लदवाए बाटेन, एका गोहराब जेसीबी ने कुल उड़वा गिरवा दे बुजरी के। एका घर बनवा बाटेन, केकरा खातिर बनवा बाटेन बुजरी के। हमार लड़के बच्चे होबे न करी सारा, त रहिए के रूम में। भौजी, ए भौजी, कहाँ बाटू तू? कहाँ गए रहू तू? छते पे गए रहे, तू का मार बौरात आ पी के? बौरान है, बौरान है, कहाँ से लागत है बौरान है, हाँ? बौरान तो है ये, सही से खड़ा ना होता, बौरान ना आया है। और कैसे सही से खड़ा हो, दिमाग ना खराब करा। और तू छत पे का करे गए रहू? छत पे गए रहे, तोरे भैया से बतलाए, और का करे जा? ओहो, भैया से बतलाए गए रही ने। गए रही छत पे चढ़ के लौंडा देखत है, भैया से बतलाता है। अरे मोरी माई रे, तोरे बोले लाजो ना लागत है, का बोलत है तू? लाज ना है, सही बोले ना, सबके मरचा लागत है, हमका पता बा। तू पी ले आई बरे, तोरे कुछ समझ में नहीं आवत है। पिए ना ये, पिए ना बाटी, दिमाग ना खराब कर, हमसे फालतू बात ना भौजी, उतना ही बात करा जितना बात चल जाए। तू पी ले आई बरे, तोरे कुछ समझ में ना आवत है, का बोलत है। एक सीधा साधा लड़के के ऊपर तू इल्जाम लगावत हो, तोहार कितनी बड़ी हिम्मत हो गया? जितना सीधा है ना, हमका पता है। रुका भाई, बाबू गोहरात है, बाबू तोका भाई सोच करिए। का करिए बाबू? बाबू कितनी बड़ी औकात हो गया, तो सर का करी ले ही हमार। रुको ना, ए बाबू। निकल बुढ़वा सारे बाहर तई। देखा था कैसे पी के बौरात है, देख लिया। बाबू, तोसे हम कहत है, लास्ट बार कहत है, आज 32 तारीख है, 33 तारीख के 1 घंटा के अंदर अंदर पहिले हमार बियाह होइ जाए के चाही। नाहीं तो ये जान ले, घरे मर्डर होइ जाए, मर्डर। या तोहार खून होए, या तो भौजी तोहार होए। अरे रह गया एकदम पगलई, पगलई, ससुर के नाती दारू पी के सारे बेवड़ा। घरे घरे घूमत है, सारे बियाह करे के नाम लेते हैं। ए बाबू, हम तो कहते बियाहवा, चाहे लूली रहे, चाहे लंगड़ी रहे, कराए देना है, देखत है का कहत है। हाँ। ए ससुर, बियाह करी, बियाह करी है। अरे बाबू, कराए दे, कराए दे। लात मार के भाग जाए एक ही दिन में इनका। ऊ लात मारे ना, तू तो न मरबा, तू हमार बियाह कराए दे बस, ओका हम झेल लेबे, कैसे हमका झेले का है। अरे सारे, अब भाई सरवा 17-18 साल का, देखा सारे दारू पी के जीव जहान बा ना, लेकिन का बताई ससुर ने चप्पलवा गोड़वा में पहिन ले। चप्पल ना होय, चाइना घड़ी है, घड़ी में समय दिखात है। ये सम्मत बहुत बाटे। गिर जावा, गिर जावा भाई, मारा भी एक रात सारे के, एक निकाल के गोड़ में पहिन ले, गोड़ में पहिन ले। ये पहिले बाटी गोड़े में। गाय, गाय, कहीं तो का बेटवा ज्यादा दारू जिन पिया करा, पहले गोड़ में पहिर, गोड़वा में पहिरते एका ससुर, गोड़ में पहिर चप्पल है। हाँ? चप्पल है। देख, दारू शराब छोड़ दे बेटवा, तोहार बियाह हो जाए। ऐसे दारू पी के बड़बड़ाबा, गाँव में अपन नाम खराब करबा, तोसी के बियाह करे? सब कुछ छोड़ दे बाबू, लेकिन दारू तो ना छोड़ब। और अगर बियाह न होए, जान ला, ई जौन लेंटर लदाए बाटा ना, एका बुजरी फरुआ लाग गोड़ के ना, इम धान लगाए देब कुल। जा सारे नहीं कि तोहरे एक पैसा बोले सौ नहीं, शुक्र मनावा ससुर। यार देखा सारे कितना पीली सार पगला गया है। ससुर शुक्र मनावा, तोहार भाई कमाई कमाई देत है, छाहे पड़ा बाटा, नहीं तो ऐसे बेरोल में घूमबा घरे घरे सारे कि तोका भीख न दे। बाबू, तोका हम बता देते हैं, ज्यादा आपसे सिस्टम में जी रह जावा करे। सार पिए के बाद, अच्छा एक काम कर बेटवा, तोहार बियाह कराओ, तू दारू शराब छोड़ दे, तोहार बियाह करवा दे, चला जा घरे में सोवा। बियाह वाला बात छोड़ा बाबू। तो का रोवे लागे रे? हमसे जब छोट छोट लड़कियां में सारी बियाह होई के बाटे, मेहरारू वाला होई के बाटे। तोहरो बियाह करवाओ बेटा, रोज कमाई धमाई लागत है तो बियाहवा कराए, तू तो दारू पिए था, चार लौंडा बोलाई के रोज रमाईपुर रामापुर पहुंचा रहा बे। जा। जौन 10 रुपये कमावत कुल जाके दारू पी ले बे। देखा बाबू, तो मजबूरी पी थी। अगर हमार बियाह कराई देबे न बाबू, तो हम पिए छोड़ देबै। मतलब तोहार मजबूरी यही मेहरारू है, हाँ? हाँ। मतलब तो और अगर बियाह ना भवा बाबू, यही जान ले, पहले तो हम तोका लटकाउब, फिर उनका सरऊ लटकाउब, जौन हुआ कहन सारो मजा मारते हैं ना, बियाह होई के बात है। शांत रहो, शांत रहो, जा, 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 बेइज्जती जिन करो, जा, जा, अपने बेइज्जती कमरे में ना है बाबू। जा सो, सारे तई जा सो, गिर उर जिन, जा, आराम जा। हमका तो उसमें कमजोर समझ लेना बस बाबू। सोई जा, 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 जा बेटवा, जा। सोई वाला बात ना है, जा, सोई जा, जा। खाना न खाब यार बाबू। अरे यार, खाना न खाब भौजी, खाना न खाब साला हम। अपने कमरा में चलते सो सारे, का बताई, पी के बौरा रहा थे। खाना तबई खाब, जब हमार मेहरारू बने के लइके तबई खाना खाब। एक बात बा भौजी, तू हमका मानत हू बहुत। मानी थी तो। अपने मन से तो ज्यादा मानत हू भाई। और जवन तू 25,000 रुपया हमका दे रहू है, ओका हम कौनो ऐरू गैरू काम नाई लगाए है, काम के जगह लगाए है। एक ली नहीं पड़ी है हम, जवन 25,000 रुपया दे रहू है। हाँ, हाँ। ना, अब 14-15 हजार रुपया तू हमका और दे दे तू, तो लाई ले पड़वा हम बढ़िया मोर रखे। आ दुनू के बनाई दे जोड़ी एक नंबर, जैसे हमार तोहार जोड़ी भगवान बनाए हैं। अरे तो एका बतावे के रहन फोनवा में, आवत रहे ले आई। नाही भौजी, फोनवा में असल में थोड़ा कम मजा आवत है, जैसे लगे से मजा आवत है अब मिले चुले में, उससे फोन में थोड़ा मजा कम आवत है। एक काम करा भौजी, पहले बैठे, हमरे थकाई लागत है। हाँ, बैठ जा, बहुत हमरो गोड़ पिराए लाग खड़े होत होत। लेकिन भौजी, लिपस्टिक एक नंबर लगाए हो। असल में भतार तोहरे पेल कमात है ना? कमात तो वहाँ, हाँ, तो लेकिन वो देखे थोड़ी ना था, दिखाई थी तो तू इनका लगाए लगाए। अरे तब भौजी, फ्लेवर फ्लेवर लगावत हो ना, कमात है जौन पेल के। अरे, और लेकिन का? जमत हूँ एक नंबर के। अरे तो तोहरन बरे तो तैयार उैयार होई थी का उनके बरे? वो तो हुआं परदेस में पड़ा है। ओ तो परदेस में पड़ा, तब तो भौजी तोका आज लेके पड़े। का लेके पड़े? चुम्मा। अरे राम, जितना तू छोटा है ना उतना ही खोटा, यही प्यार से ना बोल पाया। हाँ तो भौजी। बहुत बतिये बहुत घुमाई बोलत है। हाँ तो भौजी प्यारे से बतावत ही है, लेकिन जमत हो तू आज एक नंबर के। चल तही घरे, आज साला लास्ट दिन है, अगर आज बियाह ना भवा हमार ना, अजुए पक्का है, घरे में काक दुई मर्डर पक्का कइ दे सारे के। ओठों पे लाली, आँखी में कजरा, गल दुनू है गुलगुल्ला, तोहर चढ़ल जवानी रसगुल्ला, तोहर चढ़ल जवानी रसगुल्ला। हाँ? अब तो हमरा भौजी हन। लड़कवा कवन है सरवा? रुका लगे से देखी। कसम भगवान भौजी। भौजी? अरे लड़के खड़ा सारे तो पहले। तै कवन है रे? भैया, हम ही पड़ोसे वाले गाँव को ही। सारे नहीं के? के है भौजी? के है, के है लड़के ही तोर? तोरे भौजी हमसे चिज्जी मंगावत रहे, वहीं जात रहे, लइ जा भैया हम। भौजी, सही से बतावा, के है ये? हाँ यार, सही से बता, तो गटइया छोड़, तब बताई ने। हाँ, ठीक ना हो भौजी, आज ये जान ला, आज मर्डर हो ही जाए। का तू मर्डर कर देना, पी के आइया बेवड़ाई करते हैं। सारे जवान लड़उबे? जवान ना। जवान लड़उबे रे? हाँ? सारे जवान लड़उबे रे? हाँ? देख सारे देखे। आई, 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 आई। और तू भौजी? आज तो ना तहरा ही मर्डर होए। भैया, तू जैसे सोचत हा, वैसे कौनो बात ना है। ओए, उहे बात है, हम कथी बताओ, तै लौटे सारे, आए हियाँ लड़ाई करते सारे। नहीं यार, भैया तू परदेस पठाई के, आए हियाँ सरसई के रोटे बैठ के, ऐसी सारे मजे लेता हो तू। भैया कुछ करत ना रहे, बस बैठ के बतलात रहे। बैठ के बतलात रहू, मारे उ घरे के नाक कटा दीन हो तू। और तै लौटे, का करता है? सारे तोरे लाज शरम बा कि नहीं रे? हाँ? यार भैया बतावत है यार, चिज्जी मंगा रहे हैं, वही जात रहे, लइ आवे यार। चिज्जी मंगा रहे हैं सारे? हाँ भैया, सही तो पहले यहाँ से भाग सारे पहले तो, तोसे बाद में तो सारे तोका हम मार डालब। और भौजी तू जवन करे हो ना, भैया के बताउब, बाबू बताउब, पूरा गांव बताउब सारे के। जना कहाँ बेटवा हमार सूरत में साचा चलाए चलाए बेचारा चार कमरा घर एक ही बरामदा बनवाए दे। अब हमहू गहना एकदम छतिया चौड़ी के घूमब, कौनो दिक्कत ना। भगवान पतोह नंबर एक दे, एकदम संस्कारी, ना किसी से लेना ना किसी को देना, अपने में रहा था एक नंबर के। जय हो भगवान। बाबू, हे बाबू। का बोले के तै फिर दारू पी लीने है? पहले तो ई बतावा। तोका सारे 20 दाईं कहे बेटवा दारू शराब जिन पिया। तू हमरे ऊपर ध्यान देवा बस बाबू, और तू इनका छुट्टू साढ़े के नाई छोड़ दिन बाटा, ये जाए जाए टंडुआ दुनू गाल गुलगुल्ला करवावत हैं। अरे सारे, तै का बोलत है, तोरे कुछ समझ में आवत है? सारे तोर भौजाई आई हूँ। भौजाई ना, छिनार रही है बाबू। अरे सारे पागल। ये भौजाई है, एकरी नहीं भौजाई रहतीन। बाबू देखत हा कैसे बोलत हा, देख ले। कैसे ना बाबू? झूठ कहत है? हाँ बाबू। भौजी झूठ ना, दिमाग ना खराब कर भौजी हमार। नाहीं तो हम तुहूक मार देब, भले बड़ी भौजी हो। देख पतोहिया, रोज ऐसे ना बोलत रहा, रोज ऐसे ना बोलत रहा। अगर ई सब काम अगर करत हो ना, एक बंद हो ना, तो हमार बेटवा जान जाए ना, तो वो काट दिया, एक जान लिहू। बाबू, 4 मिनट बस, 4 मिनट ना, 2 मिनट बचा बस। अब 2 मिनट में अगर हमार बियाह ना भवा, तो पक्का इनका हम मार डालब, नहीं तो का मार डालब। अरे सारे, तोहरे तो भूत सवार होइ जाए, 2 मिनट बाकी है तोहार ससुर, 2 मिनट में हम कवन बियाह करब तोहार? आज मर्डर होए, ये जाए के सरसई में दूसरे से गंदा गंदा काम करते ने, भैया के पठाए बाटे, शहर कमाते हैं, उनका वो कमाए कमाए पैसे इनका देते हैं और ये पैसे लेके उड़े जमा तइन खूब। अरे सारे, घरे काम धंधा देखा था, घर को कैसे पर तू बनवाए यहाँ ससुर? हम ना बनवा तब के बनवाए सा? का बेटवा ये? पहले तो हियाँ सारे, ये सारे तू रोज बौराते हैं, रोज बौराते हैं। रोज दारू पियत, रोज। एक समझौते का है ना तू बाबू? रोज समझाए सार, कहाँ दारू पी के आए, कहाँ जो ना 2 मिनट बाकी है, तू हुक नाहीं तो मार डाउ, नाहीं तोहरे पतोहियो मार डाउ। अब हियाँ ये लोग मारा भैया, मारा तो, हमको मार डाला। मार डाला, हमको मार डाला, मार डाला, हमको मार डाला। मार डाला, हमको मार डाला। ते तो रुइया सारे काहे पियत, काहे पियत हताई? तू हमको मार डाल भैया, मार डाल। अकेले फैलाए के राम। क्या देखा यार बाबू, ये कमलदार एक नाटक है, रोए लगा था यार। आज हमरे ऊपर हाथ छोड़ दे। पहले तू ये बताओ भैया, का बे? तू कमाए कमाए कुल पैसे इनका देत है और ये जाए के का हो? कौनो लौंडा के टंडुआ सारी के लिया सरसई बैठी रहन, बतलात रहन होती, सार गाल छुअत रहे सीखे के। अरे मोरे राम, सही सही बात है भाई। विश्वास नहीं भैया, तो हमका मार डाला। अरे, ये विश्वास वाली बात नहीं, देखा था बाबू का बात। ई सार कब बस रोज हमें कब बस बताओ तो, लेकिन हम विश्वास नहीं करते। कहा हम देखे, हम देखे, देखे। जी करा, जी करा विश्वास। ये पहले तई, आप बताओ बात का है? बता दे भौजी ना। बोल बे! भैया से पूछ, हम झूठ ना बोलते। बाबू, बताए दे, जौन बतिया होई, बताए दे। दिमाग हमार खराब होत, बताए देना, आज के बाद तोहर खर्चा पानी सब बंद, एका जान लू। भैया सही कहत हाँ। सही कहत हाँ, ई कवन सहूर है तारा? ई कवन सहूर है यहाँ? मारे जा, हमको सही बोले के बाद। चुप रहा यार, यार, बाबू यार, एका चुप करावा यार, रोवाई दे यार। ए सरवा झूठा दारू ये पी पगला रात रोज। कितना भी दे रोवा था, बियाह भी दे रोवा था। बियाह खातिर रोवत बियाह तो हम कराओ। ना करे भैया बियाह, हम ना करे। देख ले। तै शांत, तै शांत रे, पहले तारे हमका ऐसे निपट दे। तै बताओ, तै ऐसन काहे करे? अब न करब। तू आखिर हम तोका पैसे कमी करे रहे? तू परदेस रहत रहे, यही तोका खाना पीने का कमी रही? कौनो चीज की कमी ना रही। तब काहे तै ओसी जाए गाल भिजवावत रे, रे, रे राम। तू तो मारू परदेसियन के जान ला विश्वास तोड़ दू मेहरारू पर। बतावा, अगर ऐसे होए, त केहू मनसेधू कमाई जाए मेहरारू छोड़ के? अरे चुप रहा बेटवा, जान ला, हल्ला मचाऊ। का चुप रही यार, ऐसे करी यार, तबे यार, बियाह ना और सब कमाई कैसे जाइए? लौटन कमाई ना जाइए, तो बाप महतारी घर से मार भगाई, जब मेहरारू ऐसे करे, लौटन कैसे जाई कमाई? अब ऐसे न करब बाबू, समझावा। सुधर जे पतोहिया, सुधर जे। सुधर क्या जाइए, अब हम इनका रखबे करब। तो भैया रे, आप सब वीडियो कैसन लागल? वीडियो अच्छी लगे, वीडियो लाइक कर, चैनल सब्सक्राइब कर दीजिए और शेयर कर दीजिए। कमेंट में बढ़िया से कुछ लिख दे। चाहे जो नहीं। जय श्री राम। जय, चाहे जो लिख दे। कुछ कहे चाहबू, संदेश दे चाहबू? हाँ, दे चाहब। बहिनी दीदी हरे, ई सब आप सबके मनोरंजन खातिर बना है और बहुत जगह होतो होए, लेकिन ऐसे ना करे चाहिए। अपने अपने मनसेधू विश्वास ना तोड़े चाहिए। जौन मनसेधू बहरे कमाए जात हिन, मेहरारू नहीं अपने मन के करत रहत हिन। अगर ऐसे करत जाबू त मनसेधू कमाए न जाइए, जब कमाइए ना तू सबे खाबू काओ। ई सब जौन हम बनाई, हमहू ना करीत, ई सब आप सबके मनोरंजन खातिर बनाई ना, आप सब समझे हम करी थी।